चलो बच्ची, जल्दी जल्दी पहुँच जावा जाई। बड़ा बढ़िया सुंदर, केतना बढ़िया सजावट भय बा। हाँ, हाँ, सही कहत हिउ अम्मा, केतना बढ़िया, केतना सुंदर किनारवा किनारा रोडवा रोडवा के केतना बढ़िया सजावा बा। देखे में बड़ा सुंदर लागत बा। लेकिन अम्मा, जल्दी जल्दी चलो, 7 बजे वाला बा। ऐसे जानती बाटी केतना चोरवे उधिरान बाटी। हाँ बच्ची, का करी, तैयार होत करत निकरत टाइम लाग गए, केतना होइए, तो यही नाते सोचे रहन कि जल्दी जाई, जल्दी निबुकि आई। का करी, तीज त्योहार ओहार आवत बा, ओहार जनबे करती बाटी, पितरन के दिन चलत बा। सोचन कुछ जाई सर सामान ले आई, तो सामानवा कहब अच्छा भा कि भुरकोले भैया मिल गए ना, न लदवाई दिहन बच्ची, न हम लोग थक जावा जात। अरे त्योहार नवरातम आवत बा ना, ई नाते इतना साज सज्जा भय बा। किनरवा किनरवा कुल सजावट होत बा भाई, अब कुल दार दुकान कुल सज जाई। ये अम्मा, तू कुछ आवाज सुनी? तू डेराओ ना, हम हई साथे ना, काहे मुँह बाए खड़ी हो गई? चलो, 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 तू डेराओ ना, हम हई साथे ना। ऐसे डेराबो, ऐसे लोग डेरवइहैं। अरे नाई अम्मा, अगवा से केहू आवत बा, हमें देखात बा, वो देख तनिका ओकर कान कोन में चश्मा उश्मा लगाए बा, कान कोन में कपड़ा पहिरे बा। रुक अम्मा, रुक। हाँ बच्ची, हमहू देखात बा रे, लेकिन हमें तो खाली चश्मा ही देखात बा रे। बाप रे, का करी, तो गजब होई गे, का जानी के हो दादा। अम्मा घबराई ना, अम्मा घबराई ना, हमरे तो बहुत डर लागे, तो हमार तो जियरा दर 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 कांपत बा। अम्मा घबराई ना। अम्मा, ये देख ड्रोनो चलत बा। अम्मा, अम्मा रे, ये देख ड्रोनो चलत बा रे, बाप रे, मने वो देखात बा ड्रोनो चलत बा। अरे हमार बच्चा, तू घबराओ ना दादा, घबराओ ना दादा, अब का करी, गजब बाजी कहन दादा, हम ना जानत रहे, 7 है वही बजत बा दादा, यस प्रलय मचा बा चारी ओर, हाहाकार मचा बा। अरे बाप रे, हम ना जानत रहे इतना बड़ा, अरे बाप रे, ड्रोनो आई के का जानी कहाँ से। बहन जी, कहाँ जा रही हो? हाँ, कहाँ जा रही हो? जो माल रखी हो, सब निकालो जल्दी जल्दी तो। अरे भैया, हमरे लगे कुछ नाई बा, हम कुछ नाई धरे बाटी, हमें माफ करो भैया, हम कुछ नाई धरे बाटी, हमरे कुछ नाई बा, हम बहुत गरीब बाटी भैया। बहन जी, जो माथे का टीका लगाई हो ना, उसको निकालो। कान में जो पहनी हो, गले में जो पहनी हो, सब उठा उठा के रख दो इज्जत से, और नहीं तो पता नहीं चलेगा तुम कहाँ गई। हाँ, फटाफट निकाल के रख दो, अगर तुम अपनी भलाई चाहती हो तो। निकाल के जल्दी जल्दी रखो, जितना जल्दी रखोगी उतना ही जल्दी हम तुमको छोड़ेंगे। अरे बाबू, हम्मा माफ कर दे, हम नाई कुछ नाई धरे बाटी, ये हमार पितरी को हमार सोने के नाई हुए, हमार बात मानो हमार भैया, हमार भाई के सामान है, तू हमें छोड़ दियो दादाई। आई ड्रोनवा का करे घूमत बा भला, ई बताओ हमें, ई कवन फोटो हमार खींचत बा दादा, कैसे कब तो लोग का पता चल गया कि हम हिराई आवत बाटी, यस फोटो ये खींच के सब जने इतना परेशान किए बाटे दादाई। अरे बाप रे, हम कुछ नहीं, हमरे बात है, हमारी पितरी को हमार बात मान लो, हमार भाई के समान हो तो रक्षाबंधन में तोरे राखी बांध देम, लेकिन हमार जीव छोड़ दियो। ई बिटिया हम तोहरे बहने के समान बा भैया हमार। अरे, ऐसे हम सबको छोड़ देंगे तो बताओ हम कहाँ जाएंगे? बताओ, हमारा कमाई का जरिया तो यही है ना। हमारे पास कोई रोजी रोजगार है? कुछ नहीं है, यही है। आजकल हम लूटपाट ही करके खा रहे हैं। जो तुम्हारे पास है, ईमानदारी से रख दो, अगर अपनी जान बचाना चाहती हो तो। अगर तुमको अपनी जान प्यारी नहीं है तो कोई बात नहीं है। और ये भाई वाई का वास्ता मत दे के हमें भावनात्मक रूप से प्रताड़ित मत करो। इसीलिए हम किसी के भाई वाई नहीं बन पाते हैं। तुम ऐसा इमोशनल हमें परेशान कर रही हो। हम किसी के भाई वाई नहीं हैं, हमारा धंधा ही यही है। अरे हमार मामा हो तोरे लोगन, हमें छोड़ देओ, हमरे पास कुछ नहीं बा, हमरे लोग बहुत गरीब बाटी, सामान लाने जावत रहन, हमरे पास कुछ नहीं बा। ये हमार अम्मा जौन कुछ पहिरे बाटी, देखो हमरे लगे कुछ, हमरे चप्पलो नहीं बा, देखो हम नंगे पाँव चलत बाटी, हमरे पास अगर हुआ तो हम खरीद न लेत, हम नंगे पाँव ही रोडे पे चलत बाटी, कंकड़ पत्थर कुल लागत बा। अरे, ये तो लग रहा है सही गरीब है, इसको छोड़ देना समझदारी है। अरे हमार भैया, तू छोड़ देव हम्मे दादा, हमरे पास कुछ नाई बा। हमरे सुहाग के निशानी हुई, जौन मथवा हम लगाए बाटी, ई नाते हम निकारित नाई बा, ना हम तुहें दे दीत हमार भैया। हमरे पास ई पितरी को हमरे सोने के नाई बा, कुछ नाई बा हमरे भैया, हम बहुत गरीब है, कौनो तरह से अपन खर्चा चलाइत है। भैया हमार छोड़ देव, हाथ जोड़त है तोहरे, हमें छोड़ देव। ठीक है बहन, अगर तुमने मुझे अपना भाई बना लिया है तो हम भी एक भाई का फर्ज निभाते हैं, तुम जाओ। अरे बच्ची, जल्दी पहुँच, चला आई अपन घर दादा। अरे बाप रे, आज जान बच गए, जान लो दादा। ये रोज अफवाह उड़त रहा, आज तो सच्चाई मिल गई। जल्दी चल हमार बहिनी, पहुँच गए। अरे सुनथयो, सुनथयो, कहाँ हयो दादा? सब जने आओ जल्दी। ये बूढ़ा, ये अम्मा हमार, जल्दी आओ दादा। ये आज गजब संकट में पड़ा रहा जान हमार दादा। अरे अम्मा, सही कहत बाटी ददई, हमार तो हार्ट बीट जे इतना बढ़े लाग रहा, जान परे हमार हार्ट अटैक हो जाई अम्मा। गजब आज चोरे से हमार पाला पड़ गए। अरे अम्मा, ड्रोनो घूमत रहा दादा। अरे अम्मा, आज कैसे अपने घरे आई पहुँच गवा गे दादा, हमार तो जियरा निकल गए रहा अम्मा, कैसे कैसे आई के पहुँच गए रहा। अरे हमार बच्चा हो, आज पहुँच गवा गे, जान बचा, जान लो, भला आदमी रहा बच्चा हो। भला आदमी रहा कौनो तबे छोड़ देस बच्चे, नाई तो भला मानत ऊ, इतना विनती करा गए दादाई, गजब होई गए दादा। अबे तक सोचत रहन हौफा हौफा, सच्चाई होई गए दादा। का हमरे घर के लगा ऊपरा घुघु घुघु होत बा, कब से हम सोचत हई का हमरे घर कोनो, हमरे बंगलवा के लगा ई कौन चीज घुघुआत बा भला? पता नहीं का घुघु घुघु करत बा, कुछ समझ में नाई आवत बा। इतना देर से 10 मिनट होई गए हमरे घर के आरी आरी, का हुआ समझ में नाई आवत बा भला। कुछ पता नहीं घुघुआत बा दादा। अरे बाप रे, ई तो दुई दुई ठो ड्रोन चलत बा दादा हमरे घर के ऊपरा। तबे तो हम सोची दादा इतना देर से गुगु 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 का होत बा। अरे बाप हो, हे माता जी, का होत बा दादा, हे भगवानवा। अरे कुल गाड़वे कहाँ चला गइन भला दादा? अरे बाप रे, हम तो इतना पहिरे ओढ़े निकल गए दादा, ई अब का होई भला? अरे बाप रे, ई तो गजब, दुई दुई ड्रोन हमरे घर के ऊपरा घूमत हईन। हे भगवान, अब तो घर बचाई मुश्किल होई गए ददई। अबे तक सुनाते रहा, हमरे घर के ऊपरा अब नाचत हईन ददई। कवन इतना हीरा जवाहरात बा दादा। आ ई हमार जवन बाटी बेगम साहब, देखो कितना पहिरे ओढ़े लदे हैं, गहना गहना। अरे बाप रे, गए तहार फोटो, अब लूट पाट होई, अब आवत होइहैं। बड़ी पहिरे ओढ़े, मारी कंगन हार मारी, हरदम हवियल इतना पहिरे ओढ़े रहती, जैसे लागत है हरदम मैडम साहिबा सजी धजी रहती। अरे बाप, ई तो गजब तूफान मचा रहा, अभी तक सुनते रहन, हम नाई जानत रहन ददई, हमरे घर के ऊपरा ड्रोन घूमी दादा। हमें का पता रहा इतना देरी, बहुत देर होई गो, घू, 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 घू करत बा, तो हम सोचे ला बहरवा निकल के देखी, देखत है तो दू ठो घूमत है आगे पीछे। अरे गजब नाचत बा, देखो कस घुमाए, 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 घुमाए करत बा। अब चलो अंदर चलबू, का जानी का यहाँ खड़ी होकर देखत ही तमाशा। चलो गुहार लगाई, गुहार लागो हो, अरे गुहार लागो, गुहार लागो हो, गुहार लागो, अरे गुहार लागो, हमरे घरा दू दू ठो ड्रोन घूमत है, जल्दी आवत जाओ। का हो भैया घिर्रावन, का चिल्लात बाटे हो दादा? काहे गुहार लगाए बाटे हो? का भय हो? का भय? अरे फिर चोरवे आहन का हो? हाँ? अरे बाप रे, तोहर अखिया उखिया काहे उल्टी गए बा दादा? ई ऊपरा का ताकत बाटी? अरे भैया, ई तो तोहरे घर के ऊपरा दू दू ठो ड्रोन दादा, भागो दादा, ई भागो घरा में। तू हो गजब दूनो जने खड़ा बाटे हो। ये देखो भौजी, तू काहे लटकी बाटी भला? इतना गहरा गुरिया बताओ, इतना चौराही परी बा, लेकिन मार पहिरे ओढ़े घूमती हैं। अब लियो, आई गइन फोटो खींचा, फोटो खींच के लेके जाइए, दियो जवाब। भागो दादा, भागो ददई, भागो दादा, घर में चलो। ये बाबू खेलावन, तू काहे दौरी डारत बाटे हो? गोहार लागो, गोहार लागो, चिल्लात गए, ओकरे बाद काहे दौड़त बाटे हो? का भय भला? कोनो खदीरे बा का तू है हो? अरे भैया, तनिका ऊपरा ताको हो। का भा ऊपरा? अरे बाप, ई तो दुई दुई ठो ड्रोन, ड्रोन जोन सब कहत रहा, ई तो आज दिखाई पड़ गया ददई। अरे बाप रे, ई तो गजब। अरे भागो ना हो, भागो ना, रुको, रुको, एकर सामना कीन जाए ससुरे का। ऐसे छोड़े भागे भला, डेरा डेरा भागो, ऐसे भाग भाग तो रहन और पीछे पड़ी हैं। रुको, पहले देखा जाए काव करिहैं, कवन फोटो खींच के काव करिहैं ससुर लोग। गांव भर इकट्ठा होवा जाए, मार लाठिन तूरी डारब इनके लोगन का। डेरात काहे बाटे हो? जाट होई जाट हम, यस तस नाई होई। अरे साले नीचे उतरो, नीचे उतरो, देखो तोहरे लोगन का कौन दशा करित है, दहशत फैलाए हो गांव गांव जाए, गली गली। नहीं, नीचे आओ, ई कौने नाते ड्रोन घुमावत हो? आवत जाओ, आओ सामने मुकाबला करो। जे डरपोक होई ते भागी, हम भागे वाले में से नाई है, मुकाबला करे वास्ते। या तो मार डारब या तो मर जाब, दुई में एक काम करब हम। ला भैया, कूद के पकड़ ली तो एका, पकड़ के नीचवा खींची, ओकरे बाद जौन वहाँ चलावत बा ना, उहो आवे। अरे जौन लेके मॉनिटर करत बा, ओका सारे का ओका पकड़ के पकड़ी। अरे उ कहूँ मिल जात ना, अगर हिम्मत बा तो सामने आओ। ई फोटो खींच खींच घरे घरे चोराही काहे मचाए? अरे हिम्मत आव बा तो सामने आओ, सामने आओ, तब देख कौन हाल करी था हमरे लोगन, आओ तैं। अरे भैया खेलावन, रुको, रुको, खड़ा होई के डट के मुकाबला कीन जाई। ऐसे वैसे ना जाने ये कौने गाँव मा आइन, ना जानता है कहाँ घुसा आइन। एक एक इनके पुर्जा पुर्जा ढील कई दिया। देखें, पूरा फोटो खींचें, पूरा सुनात होई, अगर आवाज वाला होई ना तो सुनाए। हमें कोनो डर नाई परी बा, डेराइत नाई। और केउ जने हिलत ना जायो, बिल्कुल नाई डेराइत बा। ए भैया, यस करो भाई, फोन करे हई हम, 100 नंबर पे पुलिस के बुलाओ। यस काम नाई चली, दू दू ड्रोन घूमत बाटीन, यस काम नाई चली। हेलो, हाँ, पुलिस थाना, हमरे घर के आगे आगे ड्रोन घूमत बाटीन। ऐसन करो, तोरे लोगन जल्दी से जल्दी छापा मारो। हेलो, हाँ इंस्पेक्टर साहब, हाँ जल्दी जल्दी आवा जाए, लोकेशन शेयर करी। हाँ ठीक है, हम शेयर करत बाटी, जल्दी जल्दी फटाफट पहुँचे। अरे वो बिल्कुल नहीं हटत बा, दुई दुई ड्रोन हमरे घर के सामने बा, हम लोग यहीं इकट्ठे बाटी। आवे जाए, जल्दी आवा जाए। ठीक है, सब जने शांत रहत जाओ, आवत बा पुलिस, आवत बा पुलिस के गाड़ी आवत ही बा। अरे बाप रे, इतना यत्ती किहे हइन, कहाँ से इतना चोर उधिराई गे बाटिन? इहे मना कहत बा कि उठाए उठाए पटके एक एक चोरवन के। हाँ भैया, पुलिस के पहरा लगवाए दे, बड़ा दुख बा, बहुत तकलीफ होत बा। हम खुद राही में आवत रहन, बहुत बड़ा हमरे साथे हादसा बा। हम तो एका बतौ ही नाई पाएन, तब तक यार गोहार लाग गए। हम जनबे न किहन दादा कि इतना बड़ा का होत बा।